यार, हम परेशान होइ गए मेहरारू से यार, का बताई, कुछ समझ अरे भैया, कहाँ जात हा भैया? यार, आज हम बहुत परेशान है, जानता भैया, तुम पिया खा। अरे यार, खा लेते हैं, लेकिन जानता है, बहुत परेशान होइ गया है यार, तू बताए। हाँ। यार, हमार मेहररुआ परेशान करे, ई साड़ी लावा, ई लावा, ऊ लावा, बियाह पड़ा है यार। हाँ। अब यार, जानता है, इतना पैसा खर्चा करवा देती है, कुछ कहा कि नाहीं यार। अरे, तो बियाह करे यार, पैसा खर्चा होए। यार, हम परेशान होइ गए, बियाह ना करे तो सही, जानता है। हाँ। 5-6 दिन से यार, न दिहाड़ी कतो लागत है, न कतो न, जितना पैसा रहा, सब खर्चा होइ गया। अब खातौ में नहीं है, आज चलते ही खाता बंद करवावा यार, जाते। अच्छा। हाँ, जाते ही खाता उता बंद करवा देबे आपन। जा। हाँ यार, परेशान होइ गए, हाँ। खाता उता बंद करवा। यार, हमार ई गेहुआ ससुर, ससुर क्या है, ई चल डारत है। अरे राम भैया। हाँ भैया। का हाल है साहब? ठीक है, सही है। तो यार, उन्होंने बितात देते हैं, कहाँ जाते यार? हाँ, हाँ, गए हैं तो यार, बैंक पता लागे, बैंक गए हैं। हमका यार पैसा जरूरत है यार, आवे दा तो फिर मान ली यार। ठीक है, ठीक अबे है। लागत है क्या? हाँ, हाँ, अबे तो यहीं रहा। आ, ये बताया है। ठीक है, ठीक। फोन कल जाए, जाए। ठीक है, ठीक है भैया। यार, ये बैरिया में नहीं गिर गया है। ये क्या होता है? अरे भैया। और कहाँ भैया, का करता है भैया? अरे यार, हम कहे कि बैर यार, फरी है, गिर जाए, पाक होए। यहाँ। हाँ, तो भैया पैसे निकाले है? अरे भाई, का बताई तुमका यार, जानता है, कल्याणी वाली बैंकिया में ना, हाँ। जैसे ही लेके, हाँ। मन देखा था ही यार, जानता है, हाँ। एक से बढ़ के एक लड़की यहाँ यार। अच्छा। बहुत अच्छी अच्छी लड़की, इतनी अच्छी अच्छी लड़की, कुछ कहा कि नहीं यार, कैशियर हो ना, इतनी अच्छी जोन जोन लड़की आई है, कुछ कहा कि नहीं यार, हमार चेहरा खुश रही तो यार भैया, कहत रहा खतवा बंद करवावे के। यार, तू खतवा बंद करवावे के बात करता है। हाँ। चार ठी और खुलवाए के आए यार, तब एकर मतलब हमहू जाए का है अब। हाँ, चला जा भी, बहुत अच्छी अच्छी लड़की है यार, हाँ। माना यार। एक चीज और भैया, तुका विशाल पूछत रहे। अच्छा यार, होए। यार, पैसा ले रहे यार। अच्छा। हाँ, एक तो पूछत रहा हूँ। अरे, फोन करे कहे रहे, फोनवा करी? कही दे, हाँ। मिल ले, उनहु से मिल ले, देखी का करता है। बतिया करा। कहे कि नंबर। हेलो। हाँ भैया, आ गया है का यार? हाँ भैया, आ गया है। बस आवत है भाई, आवत है। हाँ, आवा, आवा। अरे जल्दी आवा, नहीं तो जात ही। यार जानता है? हाँ। यार तोहू खोलवा ला खतवा, बहुत अच्छी अच्छी लड़की है यार। अरे विकास भैया। अरे भैया, का हाल है? ठीक है भाई, और? ठीक है। यार पैसवा दे देता है यार। यार, भैया। तू बका बताए यार, हमार मेहरारू 4 दिन से हमारे यहाँ देखा, ये हालात है, देख लिया। तो दूसरे मेहरारू बतलावे का होए हमारे यार, मेहरारू के बिना नहीं, पैसा बिना यार, ओका हम साड़ी नहीं दे पावत है। एक साड़ी हुए पहिरत यार 2 साल से यार, जानता है, दिहाड़ी चलत नहीं है, इतना मारे हाथ देखा। जानता है भैया। अच्छा, ये बताओ भाई, हाँ। तुम सवेरवा 7 बजे कहाँ निकल के जाते हैं? अरे यार, घर है खाता खोलवावे, और आज घर है खाता खोलवावे और कहाँ कमवा मिलते नहीं है, कतो ऐसे घूमत ही हम। तो बताते हैं बंद करवावे जा है यार, ये तो खुलवावे जा रहा है, बिना पैसवा रहे तो खुलवावे जा रहा है, ये बताओ। मतलब है, झूठ बोलत पहले रहे। सुन बे, पहले सुन बे। हुआ यार, ढेर लड़की आई यहाँ, यही ना खाता खुलवाए है। जब ताई अब देबे ना भाई। रोज जाई तो हुआ देखा बिना यार, लड़की इनके बहुत अच्छी अच्छी लड़की है। जब ताई देबे भाई। यार, अब एक आध 2 महीना में यार दे देबे। अरे भाई, एक आध 2 महीना, एक आध 2 महीना गरीब आदमी है। कट जाए, सबके ना मड़ाई उड़ाई हो जाए तो दे देबे यार। तबे दई है, एक आध 2 महीना रोक ले। यार भैया, 2 महीना और। हमका लगा था जौन तू उनके झिन्नन वाली जौन मेहररुआ फंसाए यार, तू वही दे का लग जाता है इस बात। भैया, ओका नहीं देते। हाँ, हमका पता लागत नहीं यार। अब यार, बैंकिया जाइत हुए, तई देखे बिना हुआ, ढेर लड़की आई रहत यार। तो जो क्या तू पत्ता सुझल रहा नहीं, जोने दिन पता लेम ना, नहीं वही दिन भैया, हम बताओ तुका फिर। पैसा तक आपकी मड़ाई में दे देबे पूरा। ठीक है, जा तो। ठीक है, चला चलते भैया। तो लूटा पड़ जाई तो नहीं तो जा। यही झिन्नन के मेहररुआ फंसाए है भाई। अच्छा, और यही तो सारे से ई लोग समझा सीन हुआ जात बैठा रहा, सारा पता नहीं का करत है भाई, और पैसो वही दे दे हमका जनाता है। ऐसा हो सकत है यार। जानते हैं। ये बहुत देखी थे, कबो यार, बहुत देखी थे। हाँ, हाँ। ये तो कोनो संझा दिन सवेरे उनके यहाँ बैठा रहा थे ना यार। इनका पकड़े जा कोनो दिन बताई तो फिर। ठीक है। हाँ, चला फिर भैया चलता ही। ठीक है भैया। हाँ।